मचिया ना बैठी कौशल्या सिंहासन राजा दशरथ, सिंहासन राजा दशरथ हो। राजा हमरे गुना गुनवा कई साध घुनघुनवा हमका चाही, घुनघुनवा हमका चाही हो। रानी तू तो हयू हो, रानी तू तो हयू जनम बाझिनिया, घुनघुनवा कावा करबऊ, घुनघुनवा कावा करबऊ हो। हरे यतना बचना सुनी रानी तौ महला भीतर गई हो। रानी गोड़े मुड़े हो, रानी गोड़े मुड़े ताने ही चदरिया, तौ सोवई धौराहर, तौ सोवई धौराहर हो। हरे बहिरे से देवरु आए, महलई भीतर गए, महलई भीतर गए हो। भौजी कवना संकट तोहरे जियरा, तौ सोवौ धौराहर, तौ सोवौ धौराहर हो। देवरु तोहरे भैया हो, देवरु तोहरे भैया बोलेला बिरहिया, मैं सोऊं धौराहर, मैं सोऊं धौराहर हो। भौजी यका मुठा हो, भौजी यका मुठा चौरा लई लियतिउ, तू सूरजू मनौतिउ, लालना तोहरे होइहैं, बाबुआ तोहरे होइहैं हो। हरे आठे महीना नवा बीतल, कि होरिला जनम लिहले बबुआ, जनम लिहले हो। रामा द्वारे पई हो, रामा द्वारे पई बाजला बधैया, आंगना उठै सोहर, आंगना उठै सोहर हो। अरे बड़की दुलहिन, गाना बजाना में तो मन लग पड़े तो बहुत बढ़िया गावत हो। अरे अम्मा, हम काम करे में और गावे बजावे नाचे में बहुत तेज रहन। हाँ, विश्वास नाई परी अम्मा, अपने अम्मा हियाँ रहनी तो केहू के कौनो काम काज पर जात रहा, बरही छठी, मूड़न टूड़न, भागवत कथा, बियाह, कुछ होई जात रहा, तो सभे कहे, "जाओ बड़की बच्ची के बोलाए लाओ, जाओ बड़की बच्ची के बोलाए लाओ।" अब एक तो अम्मा वहू के बड़ी और सौभाग्य से यहू के बड़ी हम, ठीक है, तो सभे हमही पूछत है। हाँ, देखो, देखो, दो जनी वाला हम बात है। कौनो के पास का हुर नाहीं है, तो कौनो के पास का हुर हुआ। अब बोली भाषा तो एकदम आर फार बोलत है कि मुर्दा बैठा हो तो उसको चला जाए। हे अम्मा, आपन आपन बुद्धि विचार जानू, बहुत समझाओ समझाओ थारी गई, काल डॉक्टराइन से झगड़ा कैली है। अब बताओ, ई लड़का की उचित हुए चाही? अब डॉक्टराइन बेचारा कुछू नाई बोली अम्मा, कुछू नाई बोली। वही है इतना कही कि दुलहिन चली आयो बिहान हमरे घरे। तो हम कहेन कि अम्मा हो, एनहन सैतिया छोट भरे एक दिन हुआ था, और लुप सती काम करो हो और खतम हो जाए। कहीं दुलहिन चली आयो हमरे ही मसिनिया वाले खेतवा में बड़ा बेथुआ हो, खाल लिहो, हमहू खा रहे, तुहू खा लिहो। बस यही इतने करती कि मने हम्मे नाई कहिन, हम्मे नाई कहिन, एन्हे पूछत हैं तो मने हम चुपाई मार लिहन, अम्मा कुछ नाई बोलेन। लेकिन नाई, इतना बोली बिसेढ़ी तब से सुनाई ढारिस, इतना बोली बिसेढ़ी सुनाई ढारिस कि अब काव कही अम्मा। नहीं, नहीं, करनी तो हमारा बात का अलग है ना, घर करनी। और घर करनी रह गई ना, तो फोटो कौड़ी हम ना दे के फोटो कौड़ी दे गई। हाँ, बस। सोचत है, जना मनसूबा में है ना, कि हम घर और खेत में हिस्सा मिले, दे दे के भगवान जानी है, जे हमार करी के हम देब। एक कुल्ला चाय पूरा ठंडी बीता गथा, लेकिन ना सोचे सोई, छोलहटिया किला बनाए के दे दे। कौन कौन दलित दलित घर पर हुआ दादा हम देह लाए रहन। वह दहिजरा पूत चंडुलवा का भगवती माई चला गए स्वर्गे, हमें छोड़ गए नरके महिया। ठीक है, चंडुलवा के बात माने ना तब हम भतार काटक बिटिया का देह को लेके आए ना, कहल नहीं चाही, चूरा भोजन आए भेसरा दहिजरा पुतवा। अम्मा देखो, हम अपने नैहरो रहन, अपने अम्मा के नीक नीक बनाए बनाए खवावत हन, और यहूँ आए हैं तो अपने अम्मा के नीक नीक बनाए बनाए खवाइत है। पकौड़ी, चाय, सीजन का जवन चीज हुआ था, मिर्चा, मिर्चौनी, और अचार, नेबुआ का अचार, खटाई, मुरब्बा, कुल हम बनाए के धरे रही थे अम्मा। जैसे यहाँ बनाए के धरे, तैसे अपने अम्मो ही हम बनाए के धरे रहत रहन। अरे, जब हमार विदाई हुए लाग है, हमार बप्पा गिरे है खलौतान बेहोश, हमार दाई बेहोश, हमार अम्मा बेहोश, हमार चाची बेहोश, हमरे पड़ोस में हियाँ दादी जनी रही वो बेहोश, सब कहाँ अब रहे जो विदाई ही नाई हुई। लेकिन नाई कहीं नहीं बात नाई भाई, विदाई कइ दियो। और ये सब तो रीत रिवाज हुए, सबका दुख दर्द हुआ था है। जवन केहन तवन केहन ये बुढ़ंचा कहिया। अब ये मर जाए, क्या जाए, तो हमें ना पूछा बनाई कि पूछ ही लियाई। हाँ, ये हमें बहुत अगुवाई धई दी बात है। बताओ, चीजें में आधा आध बांट के सबका दे दे तो कहे करे दई, हम ही अकेल रही, हम ही अकेल करब बरब। चाहे खाए पिए बूढ़ा, चाहे मर जाए, मने नीक नीक तो चाही। अरे ललका जिज्जी, बूढ़ा और बड़की जिज्जी तो एक भई ही है शायद। भई है एक भतार काटो। हाँ, जौन बुढ़ंचा ही कमराई ही। देखो, देखी ना जाए कहू ना बुढ़िया से, नहीं तो चैलवे उठाई हमें मारे खातिर। हे मम्मी, लेकिन जब हमार जियत जिंदगी रह गया ना दखिनहा, तो बूढ़ा कहिया जवन घिन्नी घिसवाए दे कि काव कही, कह दे पटीदारी। सब करे, हम अकेल नाई करब, लेकिन बूढ़ा देखत हो कैसन टन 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 बोलत ही, एक्का जबान पट नाई रहती। चार गारी हमें उठत, बैठत, सोवत, जागत, हमेशा हमें गरियौते रहत ही। हमरे बाप महतारी, हमरे भाई भौजाई, हमरे नैहर वालन के देख लिए तो कच्चे खाई लिए। या मम्मी। अरे मोटका जिज्जी बाटी, मोटका जिज्जी जितना कहत ही उतना ही बूढ़ा करत ही। और देखो ललका जिज्जी, तू जितना जितना हमें कहू उतना उतना हम किहन। जानू, और हमार साथ भाई छोड़ेउ ना। या मम्मी। चला जा, दहिजरू पुतवा ना पकड़ के थोड़ा ऐंठ दे बस लेके मर जाबो। जानू, दलिद्दर हरामी कहूँ बैठल कर मौत नहीं होई जात कि मर जाए, अखमुन होई जाए। ऐसे नीक निर्बसिया रही, हमरे लड़के बच्चे न रहे तौन ठीक, लेकिन ऐसा आल औलाद भगवान केहू को न दिए। कौनो बातचीत करे रहो। हे मम्मी, हे मम्मी, कचवाई जैसे कन के ढीढ़ हम जावत है। का होई गे, काहे रोवत है? बड़की जिज्जी बनाई है गोभी पकौड़ा। अब बूढ़ा गे बाटी खात बाटी। ये गए मांगे, बूढ़ा पट्टे से कह दी कि जाओ अपने महतारी से मिलो। जानू तो जिज्जी नहीं दे पाई, तो वह आए तो भनवा हिन्न हिन्न किए बाटे। अरे बुढ़िया थोर कारनी नाई है दखिनहा, बुढ़िया थोर कारनी नाई है। ना उ मरिस ना मरे के साथे गए, जानू थोर कारनी नाई है। और जब तक उ दुई तीन जनी में से एक जनी खत्म न कर दी तब तक मरी नाई उ। रोज करे रहती, रोज करे रहती। ऐसे देवरानी के अपने करे रहत रही, खाई लिस, मर गए देवरान। अपन हट्टा कट्टा सिलौटी बैठा बैठे है, सबके धन हड़प लिस। जानू, छोटके काका के, बड़के बप्पा के, ठीक है, सबके धन हड़प के धरे है। बूढ़ा सारा जेवर धरे है बुढ़िया, बुढ़िया थोर चाप करी है। तो पैसा नहीं दहिया बना है, देखत हो? अबे मार दे है एक हाथ तो हमरे तो ढमलिया को तनी दूर जाब। तो जिज्जी हो सुन लियो, आज वह ऐसन करती हैं। आज के 10 साल बाद, 5 साल बाद यह दहिया, यह जंगरा नाई रह जाई। जानियो, तब देखो का करब हमहू। या मम्मी। दहिजरू पुतऊ तो चला जा, नाई तो पकड़ के मुड़वा में चकुल दियब। अच्छा हे दखिनहिया, अब चली देखा जाए बूढ़ा का करती हैं। मम्मी चलो पकौड़िया देवाई दियो। जाओ चौराहे पर से समोसा लेके खाई लियो, नहीं जाओ चौराहे पकौड़ी खाई लियो। जानू। हमार गलती कौनो नाई रहत, तब हमें बोलत बाटिन। तू होई भगवती मोई रही कोई चली जाए। जा मरा, हम जाई तो बड़की अम्मा से कह दिया, बहन नहीं कह के तू नहीं झगड़ा करे करती प्लान करत है। रहे दे, रहे दे, दखिनहिया, रहे दे, रहे दे, रहे दे, ना मार, रहे दे। वो ही का ना होई गया है। नहीं, हमार जिज्जी रुक जाओ। आज हमें ना मारी डारा वही लागे, छोड़ बनाई। अरे हम सबको ना भेख ना आई है, तो हम हूँ असल फलाने को बेटिया नहीं। जितना सबका जबान चलत है ना, उतना हमार डंडा चली। बाप रे दादा, बताओ हमार, ये पावर खाना में सब दुश्वार कह रही हैं। अपने बाप हियाँ से ले ले आए नहीं है। सुतारे भोजा नहीं देहन बाटा के भोजा दे दे। लड्डू दे दे, गाँव बताए दे। कहीं तो आज बस नहीं करत है, हम जबान अंदर कर दिया। चुपाई मारो अम्मा, नहीं तोहार तबीयत खराब होइ जाई। तुहा खाना नहीं मिली? ई बताओ, हम तुहा चाय पकौड़ी जौन कहत ही तौन छान वान के देई थे, छान छून के खात ही हो। ओकरे बाद देखो खाना चढ़ाए हई। मने हम बाटी चाहे केहू दिहै, चाहे केहू ना दिहै, जानी हम अपने सास के सेवा करब। हमरो महतारी अपने सास के सेवा किहे रही, और हमें सिखाए के पठाइस रहा कि अपने सास के सेवा किहो, बच्चा पटीदारी ना किहो। देख ले दुल्हन, देख ले हम। हम इनका दोनों जने का ना भीख मंगाई है, तो हमरो बात ना तू जान लिहो। हाँ, यह जबान रह बा दोनों जने का, तो रक्षण का यहाँ से रही है। नहीं सुनो बूढ़ा, हम का वैसन कई ढारेन, कवन ऐसन काम हम कई ढेर कितना बुरी होई गयन। पहली बात तो सुन ले, हम तोसे बात नहीं करू थे, तोसे बात हम नहीं करू थे, और हम तोसे बात कर पाए तो का जबान बहुत तेज है। जब है फलाने से, ये दहिजरू पुताऊ तो अपने मुंह बैठाइन है, तो ओकर माई बनी घूमत है, जब वही से बात करे। सारा नहीं बड़की जिज्जी चढ़ावा हुआ है, सारा बड़की जिज्जी चढ़ावा, कुल अकेले धरे के मारा। सुनो हे गा ललका, जबान संभाल के बात किहो, जबान संभाल के बात किहो, बात तू जान लियो। नहीं हमसे बेकार के हुई नहीं, हम कुछ बोली तो ना आया, वतने तुम्हारे मुंह चढ़ी जाती हो। अब बड़की दुल्हन तो चुप रहो, बड़की दुल्हन तो चुप रहो, हम बात। इनका सब कोई जतना चिल्ला को, जतना छटपटा को, छटपटा ले। अरे नहीं जुल्फा के साथ है, ये ना दखना हो, पन्ना दुर्गत कर दिया ना हम, तो हम हुआ से फलाने बिटिया नहीं। नाहीं अम्मा, देखत बाटी कैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटी है। हम तुहे का सिखाई पढ़ाई दिहन? तू हमार सास हो, हम तुहे कुछ सिखाई पढ़ाई पाइबे? लेकिन नाहीं, ये इल्जाम कैसे लगावत है? और जब इल्जाम लगावत है अम्मा, तो अब हम यानी के सबका नाहीं दिया भाई दिया अब। हाँ, एक बात तू का जान लियो, चाहे हुए महाभारत और चाहे हुए कत्ल। अब हम तो का बोलत रहे हो, गरियावत रहे हो, ना तो भरा पन्ना बैठ पन्ना रोडवा पन्ना, तहार जरा नाहीं भरा, वहाँ से तुम्हें चली आयो। ऐसे अन्ना से नहीं बोलत रहन जानू, हमहू का उल्टा सीधा जौन पायो तौन बोल। कुछ नाहीं बोलित बाटे, न बड़की जिज्जिया के हम गलत सलत कहन बाटे और न हम तुही कुछ बोलित बाटे। ना, उन्हें तो साथे रह के ना कहूँ पास भयू है, ऐसा बात नाहीं है। तो जाओ, उन्हें साथे रहो और उन्हें ले आओ।